हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई हो, हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। जय राम जी की। हम नीरज शुक्ल नालायक आप लोगन के बीच मा एक नई अवधी कविता लेके हाजिर हन। ई कविता होय बाबा बेकल उत्साही जी के। बेकल उत्साही के जन्म बलरामपुर जनपद मा भा, जहाँ से अटल बिहारी वाजपेयी कभो पहली बार चुनाव लड़े रहा और जीते रहा, देश के प्रधानमंत्री बने रहा। बेकल उत्साही बाबा पद्मश्री सम्मान से नवाजा गए रहा। उर्दू शायरी के बहुत बड़ा नाम रहे, लेकिन अवधी मा भी कुछ मनहर रचना लिखिन, कुछ मनहर छंद लिखिन। उत्साही जी पद्मश्री के साथ साथ राज्यसभा के सांसद भी रहे। तो ये गीत आप लोग सुना जाए। कुछ आदमी अवधी का देहाती भाषा कहत हैं, तो यही पर मैं आपन ई गीत लिखिन हा कि हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई हो, हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। हमरी नस नस मा अवधी है, हम अवधी का जानेन। हमरी नस नस मा अवधी है, हम अवधी का जानेन। अवधी हमका आपन मानिस, हम अवधी का मानेन। औरो भाषा ना पढ़ाओ, हम देहाती मनई। हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। कि पुरखै हमरे कुतुबुन मंझन मलिक मोहम्मद बाबा। पुरखै हमरे कुतुबन मंझन मलिक मोहम्मद बाबा। और हमरे मुल्ला दाऊद आजा एनहीं काशी काबा। हमका आदर से गोहरावो, हम देहाती मनई। हमका रस्ता ना बतावो, हम देहाती मनई। अगला बंद सुना जाए कि हमरी दूनों सुघर बिटिवै उर्दू हिंदी जान्यो। हमरी दूनों सुघर बिटिवै उर्दू हिंदी जान्यो। साहित्य और संस्कृति एनहीं से देश की बानी मान्यो। हमका हृदय से लगाओ, हम देहाती मनई। हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। अगला बंद सुना जाए कि रामचरित मानस लिख डारिन हमरे तुलसी भैया। रामचरित मानस लिख डारिन हमरे तुलसी भैया। यक अनमिट इतिहास रचाइन हमरी सरयू मैया। जेह के पानी सुख सुभावो, हम देहाती मनई। हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई हो, हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। अंतिम बंद कि हमहिन से है संसद वंसद नगर वगर के शोभा। हम लोग 8 करोड़ हन, अवधी बोले वाले 8 करोड़ हैं, लेकिन आपन ताकत नहीं समझत हैं कि हमहिन से सब संसद वंसद नगर वगर के शोभा। हमहिन से सब संसद वंसद नगर वगर के शोभा। हम न होतेन तौ न होत दुनिया के लोभी लोभा। बेकल भैया का हो नीरज भैया का बोलाओ, हम देहाती मनई। हमका रस्ता ना बताओ, हम देहाती मनई। बहुत बहुत आभार और धन्यवाद ई गीत सुने खातिर। आप लोग जे हमरे यूट्यूब चैनल पर नवा हो ते सब्सक्राइब करो, जे पुरान हो तेके बहुत बहुत धन्यवाद। फिर अगले दिन अवधी से संबंधित कोनो नवा मुद्दा या कविता का लेके आप लोगन के समक्ष फिर मिलब। वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। तब तक के लिए जय राम जी की, फिर मिलब।